दिया जाए। मेहररुआ हमार सुकुवार ही। हाँ, अब देखो भाई, अब आई ही पहिला बार। अरे, रहत रहत ऐसे काटा करिहैं, आदत पर जाई। चलो ना। हे बापू, लागत है सीरियस होइके बोलते नाहीं। देखो, तेल लगाए दिहन है, ठीक है, और जुआँ उआँ नाहीं तोहरे। तब काव काटा करत है रे? तोहार जुआँ तो नाहीं पर गए? हमरे खुदे नाहीं परा हैं तो तोहरे कहाँ पर जइहैं? हम्मे लागत है तोहरे। बे, नाहीं है, दबाई दी भले। दबाओ। हे बाबू। का? हमरे वहाँ ना ले चलबो? कहाँ? हमरे सहेलिया खियाँ। का हो करे खियाँ? शादी है। तोरे सहेलिया के शादी हो जात है? हाँ। वहाँ जौन बतवात रही जीजा जीजा कही का? हाँ, वही का। अच्छा। हाँ। अरे भाई। कहत रही ना कि 2 दिन के आगे चली आई। 2 दिन के आगे का करी जाबो? बाय ले चलो बाबू, टहर आई, हमेशा घर ही रहित है। हमार कौनो फायदा हुई तब ले चलब भाई। कवन फायदा तुमका चाही? अब जैसे कहे मतलब अभी तक मैं बतवात रही तुमसे, हमहू बतवा लेत रही। हाँ। अब उनके शादी ब्याह होइ जाई, हाँ। नंबर बदल देहैं। हाँ। अगर वो अपने मोबाइल का नंबर दिए कहा है, तब तो ले चलब तुमका। इहे तोहरे ऊपर गुस्सा लागत है, इहे। का गुस्सा लागत है? तुमका कौन जरूरी है ज्यादा बतुआए के? अरे दादा, जैसे तहार सहेली हुए, तो हमार साली ना हुए? तो साली हुए, भले से हमरे फोन करिहैं, तोहरो बतुआई लिहैं। हाँ, ठीक है। और तोहरे ऊपर बहुत तेज गुस्सा लागत है कब्बो कब्बो। ई का है? 10 दिन पहले तू का करे अपने नैहरे चली गई रहा? तब का करी, याद आवत रहा अम्मा, अम्मा तब चली गए रहन। तुमका तो अम्मा के याद आवत है, तू चली जात हो। हाँ। और हम्मे ई तहार याद आवत है, तो हम कहाँ चला जाई? तू दारू ठेका चला जाओ। मारा बस बत्तीसी अंदर होइ जाई। एक ठो डली नाय खाई दिया, दारू ठेका भेजत ही। चुप्पे चुप्पे पी लिया थो कहियो कहियो। कनवा फोड़ दिया बब्बे, ज्यादा नौटंकी मत। गौवा में की वो कहत रहा, गोलुआ। गोलुआ नाय, भलुआ कहत। पल्ला बंद है। अरे बाबू साहेब, देखो हरामी सारे घर मा घुसरा रहत है, बहरे चाहे जे आवे लूट लइ जाए, घरे ना रहो तो दादा ई लुटाए दे से घर द्वार। मेहर मटका निकरि गा भाई। अरे निकरबे रे, पल्लवा खुली कि नाई खुली? देखो ना, ये भाई सुनत है, बोल दियो ना, ये लठिया जानत हो, अब पल्लवा में पेल का तोहरे मुँह में हूर दिया, अब मर जाबो। देखो, नाई सुनत, नाई सुनत। अरे अब मेहरारू पाए है भाई, घर मा मइके निकरी। ए, का? बप्पा बड़बड़ात हैं दुअरवा पे, यहाँ जाई तो। सुनबो, बप्पा के बड़बड़ाए दियो, उनका उम्र उहे होई गया है बड़बड़ाए वाला, झूठ को बड़बड़ावा करत हैं। घर में कुचुर कुचुर हुआ थे कुछ। वाह, देखो। नाई सुनत ही रे, घर में कुचुर कुचुर करबे दोनों परनिया। जाए के यार। नाही ना जाओ, ऐसे सो रहत है तब अच्छा लागत है, ठीक है? ना निकरो अब पल्ला वल्लो मार दे बब्बा, ईंटा उठाए के अब। ई बुढ़वा नाई जिए दे, मरियो नाई जात है, खत्म होइ जाए कहानी। अरे सीती बिलरिया का म्याऊं म्याऊं करत ही रे? जाए दे बाबू, सुन ली, देखी का कहत है। जल्दी से लेकिन आयो। हाँ, ठीक है। जाओ। तू तब तक लेटो ही ना। हाँ, ठीक है, हम ना जाब उनके सामने। अब्बे मारेन पल्लवा। निकरी, अब सर मार दे, अब्बे। आयो है, हमें वो देखावे आपन कि देखो हमार बॉडी कौन में बना है। आय? ये बता सारे। का? ई बाही वाही मोड़े ही, चश्मा उश्मा लगाए, अंदरवा फिल्म बनत रहा का रे? वो असल में यह मेहररुआ हमार मोबाइल चलावत रही। हाँ। और हम डांस करत रही। तू नाचे लायक नहीं जाबो, और तोहरे कुछ बिलगात है? आय? दोनों प्राणी मुजरा करत हवा घर मा। चश्मा निकाल सारे, तोरे घर में ना बिलगात रहा, निकल। अरे हीरो होई बप्पा, हीरो। अब्बे मारे न अब्बे, अब्बे हीरो से अब्बे जीरो बन जाबो। यहाँ लो सर। तू का करबो? अरे हम लगाए रही, घाम में चलित है। आँख तहार खराब होइ जाए, अबहिन से चश्मा ना लगाओ। जब कहे मतलब आँख खोलवाए, हाँ। तब तुमका खरती नवा चश्मा लाई दे, तब लगायो। आँख खोलई है यहाँ, वही हमरे बिलगात है, हमारा आँख खोलई है। हमें एक बात ही बताओ। हाँ। गेहूँ खराब हो जाए से खेते में? तो हम कहाँ कहित खराब होइ जाए? जाओ काटो हंसिया लइ लियो। हम मार देब, अब मर जाबो, मूड बहुत खराब है। पूरे इलाका गेहूँ कट गवा है, खेते में कोई के देखात ना है गेहूँ, खाली आपन खेत बचा है। सिलो बोलो बप्पा, अंदरवा मेहररुआ हमार सुनत होई। तोहार मेहरुआ कहूँ के प्रधानमंत्री हो? अब तू डराओ, हम ना डराबे। अब कही कि बप्पा इनके इन्हें मारत है, तनको इज्जते ना है इनके। हमार लड़का बच्चा हम मारी पीटी चाहे जौन करी हो, अरे लेकिन मेहरारू वाला है ना, तो बड़े हिसाब किताब। ए सार, ये प्रधानमंत्री बना, अब्बे दबा दे, अब्बे टेढ़ होइ जाबो। ठीक है, हंसिया उठा लियो दोनों परानी, फट दे खेतन चलो। गोहूँ कट जाए के चाही 3 दिन मा, अगर ना कट गवा तो जान लियो खैर ना है दोनों परानी का। हमें समझे के परी अपने मलकिनिया से ना, पहले समझ ली तब बताई था। का समझबो? का समझबो? समझबो का? ये हलन सुनो, का समझबो? बताई बाद में। हे सार, फिर पल्लवा बंद कर ली। ठीक है, रहा बच्चा, तब बताई, तू मेहरारू समझो, समझ लियो। कहाँ दुलहिन चल दियो है जुनिया? जाए थे काकी गेहूं काटे। गेहूं काटे है जो सभे काट के लौटा था तब तू जात हो काटे। काकी एक बात बताई दी। घरे जनते ही कितना काम रहत है। तब बहनी काम तो रहता है। बनाओ, खाओ, माजो, धो, कपड़ा लत्ता धो, तब टाइम होइ जात है। तब अकेले जात हो काटे? हाँ, तब का करी, अकेले जाबे करबे, छोटका रही एक जनी। हाँ। चली गई नैहरे। बहनी उन्हें नैहरे नाई जाए के चाही, मनई पहले आपन काम देखा था, तब बहिरे के देखा थी, ऐसा नाई करे के चाही ना। ना, उनका नैहरे सब यही है काम है, घर के थोड़ी यही काम है। अब काम है, लगाई था फोन कि चली आओ बहनी, गोहूँ काटे के, कहती हम ना आई पाई। हमार तो दुलहिन कट गा है, थोड़े के रहि गया है, ना हुए तो हमरो कटाई दियो। अच्छा ठीक है काकी, कौनो बात ना है, जाई हजनिया काट आई। और जब सझल जुनिया 3 बजे टाइम से, हाँ। चलब तहरो कटाई देबे। हाँ, और का? हमार कट जाई तो हम तहरो कटाई देबे। ठीक है, और का? हाली हाली काट के और दाया साग धई दिया जाए, तब की जमके मजूरी करा जाई। ठीक है काकी, और का? हाँ। हमहू सोचे थे कि चार पैसा कमाई। तब का बहनी, और यही घामवा में घाम न लागी, परेशान हो जाबो, जूड़ हो जाबो, तब परेशान का? खेतवा में यहाँ पेड़ लाग है आमे का। तो घमाई जाबे तो सुहताई लेबे पड़क तराई के छाँह। चलो छाँहे छाँहे काटे और का। ठीक है काकी, तब घरे जाती हूँ। तब बहनी, तब बहनवा आए हैं सबेरवा, भूख प्यास लागे, चली दुकर खाई आई आराम से। ठीक है, जाओ खाओ और का, हम जाए काटे। देखो कस बुढ़वा बोलत है, बहुत करेजा पोढ़ करे ही बुढ़ऊ, नाहीं तो तोहार मार वार दीत ना इटवा से मुड़वा फूट फाट जात। ठीक है, जौन मेर बोलत है, जहाँ पर लड़का धरा। तू लड़का हो? का बाबू? इतना तेज तेज तुमका बोलत है और मारे वारे तान लियत है हाथ। अरे तब का भाई, बाप हुए रहाई दियो। बाप हुए रहाई दियो, छोट रहो तो मारिन करियन चाहे जौन कहिन, ठीक है? अरे ठीक है, महतारी बाप के नजर में यह लड़का हमेशा छोटे रहत है। छोटे रहत है, हाँ। नाहीं नीक लागत हम मारत वारत हिन तो, ठीक है? दर्द होत है यहाँ दिल में। अरे बाबू, हम जानित है दर्द होत है, लेकिन का करबो, बाप हुए। वही से तो कुछ कहित ना है। आज है तो बोलत है, काल न रही है तो ना बोली है। ठीक है। बप्पा कहत रहे कि गोहूँ काटे लायक होइगा है और चलो गोहूँ काटो। तुहका? अब हम्मे कहिन तो तुहका नाहीं कहिन। हम गोहूँ काटे जाबे? तब का भवा? देख लो बाबू, हम बताई दी, हाँ। गोहूँ काटे हम ना जाबे, ठीक? ई का है? देखो हाथ वाथ कितना सुंदर है ना। गोहूँ काटे जाबे, सब करिया हो जाए कि ना हो जाए? हथवा हथवा तो बड़ा सुंदर है बाबू। तो करिया हो जाए कि ना करिया हो जाए? अब घमवा लागी तो 19-20 तो कुछ होबे करी, कुछ करिया हो ही जाई। कुछ ना, एकदम भुजैती हो जाब, ठीक है? बाद में तोही कहबो कि नाई नीक लागत हूँ, करिया करिया ही हूँ। हाँ, कह दो कि जाओ, कह दो बप्पा से ना कि वो गोहूँ काटे ना जाए पाए। अच्छा। हाँ। तो न हो तो तू ही कह दो कि बप्पा मजूर लगवाई दो, जैसे हमार बतिया नाई मानत है। नहीं तो कंपाइन लगाई दो, ज्यादा मजूर लगाई दियो। अब ओका तू ही बतुआए पेबो। हम बोलित नाई ज्यादा, अब कहीं बात लड़ावत ही हमसे। भैंस लावे कहत रहे, तब कंपाइन से कटवाए देहे, तब भैंसे का खइहैं, एक पाए कंपाइन नाई चलवइहैं। तू जब कहबो, हाँ। तो तुमका कुछ ना बोलिहैं, हम कहित है कि गुस्सा में यहाँ डांट बोल देहे। तो हमरे गुस्सा लाग जाए। और हम कहब तो हमें मारे लागत है तुरंत, तब फिर तू कहबो कि तोहरे ऊपर हाथ उठाए दीन। तू ही जाओ कहो कि हे बप्पा, मजूर लगवाए दो, ऐसे पलझुआए कहो। पलझुआए तो कहित है, लेकिन हमार टेढ़ देखात, हम मारे वारे लागत है, तो यही से हमरे गुस्सा लाग जात है। उल्टा सीधा मुँह कहिहैं तो हमरो गुस्सा लाग जाई। तुहका ना मरिहैं पिटिहैं, उल्टा सीधा कहिहैं तो सुन लियो बाप हूँ, ठीक है? बाप हूँ, ठीक है। अब यह दिक्कतिया है, करिया हुए वाला भाई। तब करिया हो जा बाबू, देखत है मुँह कितना सुंदर है, तू देखत ना है कुछ। एको परसेंट करिया ही नाई तू। तब? अब घाम लाग जाई तो करिया हुई जाबो। तब का? अबही गाँव भरे में चर्चा चलत है कि खदियरू मेहरारू एकदम ऐश्वर्या राय लागत ही। तो तोहरे बेइज्जती होई, हमें का करे का है? नाहीं बाबू, हमार बेइज्जती ना होए पावे। तो तू बप्पा से जाओ कहो एक बाजी। हाँ। हाँ, जाओ। ठीक है, जब कहत हो तब जाइत है, कहित है और का। जाओ कहो, देखो, तोहार बतिया कौन पता मान लिए। पतोहन के बात सब बूढ़ मानत है, लड़का के बात जल्दी नाहीं मनते। ठीक है। हाँ। कहो तब तो ठिकाइन जाए, नहीं तो वही महिया हमहू के यहाँ जरे मरे के परी। हाँ भाई, अगर मजूर लाग जाए तो हमहू मोछ टनवाए के आपन खाली देखे जाब कि मजूर लोग केतना गोहूँ काटिन। या देखो ना, झाड़ू ना बहाड़ू कुछ नहीं लागत है भाई। एक मेहरारू राज हुआँ खियावत ही अंदर घर मा, दुई के दूनो परनिया वैसे हो, बहुत साला मेहर मटका निकरि गवा। आ वही तो इंद्रपरी होई के बई किहनी दादा, का बताई। अरे राम हो। कहाँ घूमत हो बप्पा? रिसियान हो का दादा? ई बताओ। का हो? बिलगात ना आया है? ना, हमरे बिलगात तो है। बिलगात, बिलगात। बप्पा हो, तू का? ठीक काम तो नाई करो, वन्ने मार देत हो तो चल जात है, हमरे ऊपर हाथ वाथ ना उठायो। तू ठीक काम करत हियो? आज पहली बार हमरे ऊपर हाथ उठायो है। हाँ, तो ऐसे पहली बार जान लो काम कइ लियो। ई कुल परा है, इतना देखो उसियारा, हवा बयार चलत है का बहार नाई पावत हियो? तो दिन भर हमरे इतना ना गर्द धरा के कुचरी लग ले, दिन भर बहारी, बयार चलत है। हाँ। उड़ के चला आवत है, ठीक है? अच्छा। हाँ। उड़ के चला आवत। तब का? बड़की काबिल ना बनो, एका दिन भरे में चार चक्कर बहारो भाई, वल्ल के हुआँ करिहाँ तूरत हियो। दिन भर वल्ले रही थे, बाकी कमवा सब नौकर लागिन घर में ना। बहुत कमावे करत हियो। जाओ हंसिया उठा लियो, फट दे चलो गोहूँ काटो। बप्पा हो, हे सुनो। का? गोहुआ हम ना काट पाए, मजूर लगाई दो बप्पा। कहाँ तोहर बाप पैसा दिया है बप्पा, मजूर लगाई दिया है? आय? अरे, 50,000 लिहे हो दहेज में, बप्पा उप्पा लेना चढ़ाओ। मुँह में बेहूर दे डंडा। हाँ। ठीक है, 50,000 दे के बस जग नाय जीत लिहिन ही। हे बप्पा, सुनो बताई। का? देखो, हम इतना गोरहर वरहर, ई करिया हो जब गोहूँ काटे से। अचड़ के खात ही, परी रहत ही, तब नाय करिया हुआ थी। आय? कहिया हो, उनका पतोहिया करिया करिया ही सब। हाँ, है। कहे दियो, कहे दियो। तू का उससे का मतलब है? हमसे कही है भाई ना, तुझसे थोड़ी कोई कहा आई। और भैंस वैस नाही, कंपाइन लगाई दियो, कटवाई दियो। कंपाइन अब्बे है, डंडवा मार दे, अब्बे खोपड़िया उपड़िया फाट जाई, मूड़ी ना हमार सनकायो। कंपाइन लगाई दे, दोनों प्राणी वहाँ राज खेवत हैं घर में बैठ के भाई। अब्बे बप्पा मान जाओ ना, मजूर लगाई दी बस। नहीं, दिमाग खराब किया है। बुढ़ाई गयो लेकिन नट्टी चीरत हो। अब्बे है डंडवा मार दे, अब्बे कंपाइन लगाए दे, इनके दादा हुआँ लदाए दीने हमें राज रियासत कंपाइन। काटे के परत है तो हुआँ खोपड़ी फाटत है। अउनहु सर ऊपर आ रहत है, लिलगा नहीं आए तो ही घर मा। हिले डोले के ना कहा, बस मेहरारू सिखाए दे हैं। तू जाओ बप्पा, तू का कुछ ना कही। एक झापड़ मारे ना आज। बहुत दिन से सोचत रहन मारे, लेकिन नहीं मार पावत रहे। चलो बहिनी, हाली हाली काट लिया जाए, काके जोर रुका है। हो। का? बाटलिया ना लाई हो, पनिया पिए के पियास लाग गए। बाटलिया तो बहिनी हम घर ही भुलाई गए। भुलाई गए हो? तब। चलो तब वो काका के नाला है, चलो वहीं पी लिया जाए। चलो वहीं पी लिया। अरे चले पुरवैया कई लहरा हो, रतिया सोई गए बालमा। अरे सास सोवई अंगना, ससुर जी दुआरे, लहुरा देवरवा कई पहरा हो, रतिया सोई गए बालमा। वत्ते चलो, तुम्हें पानी चला काका पी लिया जाए। का बच्चा? पानी पिए के है। अरे त पनिया हुआँ गिरत है कि हमरे पिछोरवा गिरी भाई, पीती हूँ ना वह लंगिया। ठीक है। पियो, पियो। पियो काकी। ला चला, इसे पियो। वैसे कहाँ जात ही बच्चा? जावा जात है, गेहूँ काटे। अच्छा, तोहार कटत है बच्चा? ना काका, हमार नाई कटत है। हाँ। काकी के कटाई थन। अच्छा, तो तोहार बहिन आई कटा? हमार अब कटी, काटब का बोले 2 रोज बाद। अच्छा, अच्छा, तो बहिन के कटावत? इनका काकी कटाई। कट गया? कहाँ कट गा भौजाई, लेकिन बहुत जल्दी कट जाई। अतना जने हो तोरे घर में, सब मिलके काट डारा। कितना आदमी हन हमरे घर में? अपना हो, तोर पतोहिया है, तोर बेटउआ है। वही सब जान लो, खाली थूम थाम है भाई, उनका सबके माने मतलब कुछ है ना। अगर गिर जाए मैं खटिया पे यहाँ, तो जान लो उन्हें उठावे खातिर जेसीबी मंगाओ तब चाहे उठाए। यह लायक है? हाँ, यह लायक है, दो के दोनों पर नहीं वैसे भाई। घर के काम रहे, उन्हें सबका कटाई दिए के रहा। अब कही भौजाई गुस्सायो ना, जैसे मान लियो तू गोरहर नाही, नहीं बच्चा गोरहर नाही भाई। काहे ना भैया? अब वही कहा थी कि हम खेतन चली जाबे तो करिया होइ जाबे। तब कहो ना भैया, आजकल के पतोहिया ऐसे कहते ही का तो उज्जर लइके हम का करी भाई, हुआँ मगियार दी। आय, का करे का हम उज्जर मनई लेके, लेकिन चलो, कौनो दिक्कत ना है, 2 दिन बाद पूरा खेत कट जाई। और खदेरू का भावे नहीं जात है कटावे? वही बेचारू, अब का कहवाई, पतुआ है सामने ना भौजाई। हाँ, ऐसा लागत है उनके बेचारू के लड़का बच्चा रहते हरदम घर में लोटत हैं। जाओ काका, तुहूँ बहुत कुछ जानत हो दादा। अब इन्हें बताओ भौजाई, मने उमर वैसे हमार खतम होइ गवा भाई, बिना जाने। अच्छा, हाँ ठीक भैया, है। सही बतिया कहा था। चलो काकी, तू चलाओ, हम पानी पिए ना, काका हुआँ खड़ा होके बतवावा करे तो संझा कर दी। बहिनी बतवाए लागत तो बात ना हो रहा है। हाँ, पी लियो, पी लियो बच्चा। अरे राम। अरे चलो, धीरे चलो, तू पीबो? धीरे बेनिया डोला। ठीक। अरे धीरे धीरे बेनिया डोला। देखो क्या हड़बड़ हड़बड़ चलत ही इनके पतुआ। हमरे एक जनी उनके गोड़ बाजत है। अरे रहो बच्चा, भूखन मरि जाबो, देहा बाबूलाल मरि गए। आज ये पता नहीं कहाँ घूमत है, रोज खाए पी लियत रहे तो हम बर्तन सर्तन माँज के धई दियत रहन। अब इन्हें बैठ के अगोरी, दोपहरिया में मनई अपने घरे रहत हैं, पता नहीं आज कहाँ घूमत हैं। अब आवा तो बताई थी इनके हम। हे बाबू। तू कहाँ घूमत रहो? आय? कहाँ घूमत रहो? छोड़ो। गौवा में चला गए ना, बैठोले बोलाइल ही ना। तुमका सब बोलाई लिया था, बहुत बोलावत है, का बात है? अरे महाराज, रोज तो घरे रही थे, आज ऐसे गए ना दुकनिया पे यहाँ तो थोड़े गोहराए लिहिन। गोहराए लिहिन, खाना पीना खाए के जून नाई हुअत है। खनवे खाए तो आए हैं, बर्दाश्त ना है, तनको जाओ निकाल लाओ, खाए ली तो जाओ। हाथ गोड़ धोए हो? हाथ गोड़ धोए के आए हैं, यहाँ तो देखो, तुमका तो हमेशा शक रहा था कि जैसे हम हथवे नाई धोई थे, इन्हीं सफाईदार ही, हम सफाई नाई करी थे। जल्दी निकाल के लाओ। ई बताओ, किचनवा में ताला मारा है, तू मारे हो का? वह ले, हम का करे मारे ना, हम ताला मारे हुई तो हम तुका चाबी ना दी। तब के मार दिहिस है? पता नहीं के मार दिया, तू खाना निकाले गई रहा। तो जब ताला मारे तो कौन मियाँ निकाल लाई? तब बप्पा से पूछो, इसका नहीं मारी, इन्होंने कुकुर कुकुर जात रहे हुई हैं। ताला तो नहीं मारा रहे, बंद कई दियत रहे भले। अरे ठीक है, देखो। कहाँ है? कहाँ आ रही है? वही दुआरे मुआरे बैठा हुई है, बरंदो में जाओ देखो। वह और कछुआए रहत हैं। अरे राम। हे बप्पा। का हुए? किचन में तू ताला मारे है? हाँ, मारे न तो। तो चबिया दे दियो, खाना मांगत हिन खाए खत्ती। के मांगत है? तोहार पूत। हमार पूत मांगत है तो कह दो ऐसे बैठा रहे भूखा है, जब भाई घर के काम ना होई तो चाबी ना दे, चाबी तो या लिहा। तो मने खाना बनाए घरे का करबो का? देखो चाबी, क्या? मार देब नखुना जुड़ते टूट जाए। ठीक है बच्चा, बहुत पुरान खिलाड़ी है ना, ऐसे ना जाने हो। तो ये ताला तू आज कैसे मार दियो, हम नहीं जान पाए। हम मार दिहा, गोहूं अगर नाई कटी तो भूखे रहबो। और जौन खाना बना के रखा हो का? वही घर में सड़ जाए, मूसा खाए ले, कौनो दिक्कत ना है, लेकिन ताला जब खुली जब तोरे गोहूं काटे जाबो तब। जाओ दादा, हंसिया वसिया हइया नाई है। हम जानत रहन तोहरन के बहाना बच्चा, यह देखो या हंसिया हुए, ये देखो हम मांग लाएन, हंसिया से मांग लाएन, पकड़ो। तो एक ठुस तू कटबो, एक ठुस तोहार पूत कटी है। उ सोटा मारा जुरता ऐंठ जाबो, एक ठुस तू कटबो, एक ठौरे सुआई कटी है। और तू ना जाबो? हम ना जाबे। बरबराबो खाली। हाँ, हम बरबराबे भाई, तू हमार दांत धरबो। ठीक है। हाँ, चाबी मांगे जब आयो, जब खेते में यहाँ गोहूं काट के पूरा लटाई दियो तब। हे। का है? तू लेट गया हो? तब भाई तोहार खनवे ना आवत है, आधा घंटा से इंतजार करीत है। तोहार बप्पा चाबी नाई दियत हैं। चाबी नाई दियत है? हाँ, कहा थे गोहूं कट जाए तब चाबी मिली, तब खायो पियो। तब तू हंसिया मांगे गए रहा का? अरे मांगे नाहीं गए दादा, यह दिहिन है हम्मे कि लइके जाओ एका और गेहूं काटे जाओ। बड़ा मुसीबत कइ दिहिन तब तो। अब हम का बताई, जानो तो मारे पीटे लागत हैं, इन्ना तो लइके चली आए ना हंसियवा। तो अब एक काम करो बाबू, चले के परी काटे, अगर ना कटबो तो खाहू कहिया न देहैं, तो भुक्खन मरबो। का बताई दी? उठाओ हंसिया और चलो काट के आवा जाए। चलो। का करबो भाई, भूखन थोड़ी मरे। काकी। का है बहनी? तेज घाम लाग। घाम तो है। कहाँ भैया चल दिहो गेहूं काटे? तब का करी काकी? काटे के तो चाहबे करी, तोरेन से बनात रहो, गेहूं परा है खेते में, तोरे आराम करत हो घरे। का करी, हमरे पप्पा मजूर लगवते नाहीं है, तब का बताई? तब भैया तोहरे सबे हइये हो काटे के हैं, तब कौन जरूरत है मजूर लगावे के? अरे ठीक है काकी, वैसे ही बताओ। खाली नाहीं भई हो भाई? अभी थोड़े काटे के परा है, खाली हो जाओ जी एक दो दिन में। एक दो दिन में हो जाओ तो खाली। लेकिन तोहार पप्पा कटइबे ना करिहैं मजूरी। अरे हम कहित है कि जौन काट पावा जी, जौन काटा जाई कि नाहीं हो। हाँ। और नाहीं तो कहा जाई। तनी पर तोहरे सब सपोर्ट कर देबो तो होइ सकत है कटवाई दिए। तो हमरे सबे तो कटवाई दिया जाए, लेकिन तार पप्पा लगइबे ना करे मजूर, तब का करा जाए बताओ? दमवा थोड़े कम कइ दियो काकी, अरे मजबूरी समझो, देखो। अरे भैया, इतना घामे घामे काटा जात है तो कौन मेर दमवा कम कइ दिया जाए? मेहररुआ हमार सुकुवार ही। हाँ, अब देखो भाई, अब आई ही पहिला बार। अरे रहत रहत ऐसे काटा करिहैं, आदत पर जाए। चलो नहीं, बतवा में बाज रहबो ना। रोजी रोटी में है तो कौनो अमन नाई है, ठीक है? बतिया ठीक है भाभी, चलो। चलो, घाम बहुत लागत है। बाबू। का हुए? अब हमसे नाहीं होइ पाई, हम नाहीं काट वाट पाई, हमार मुंह सुखाए के कि नाहीं। अच्छा, थोड़े और काटो, तब चला जात है। बहुत तेज घाम लागत है। अबही 20 मिनट भवा है आए। हम नाहीं काट वाट पाइब, जानब कि नाहीं, हमार मुंह एकदम सुखाए के दिया करना है हो। अरे बाबू, काटो, नाहीं तो अब बप्पा इहे खेतवा में इहे कहूँ चेकिंग करिहैं ई कि केतना काटिगा, तब कुछ ना काटा रही तो बहुत मार मरिहैं, ठीक है? देखो तो हाथ वाथ में लाग छरछरात है कुल। अरे चलो बाबू, काटो, काटो थोड़े। और सुनो। का? हवा तेजे चलत है, जवन काटो, जवन बांध दिया करो। पूरी बनावे के है? हाँ, ठीक है, उतना कुल बांध ही तो गए। अरे बांध ही गए, हम कही थे कि कितना काट दियो भाई, मुश्किल से ना कहूँ 20 मिनट में यह 20 पूरी कहूँ बांधा गा है। तो भाई काटो। हाँ, नहीं का। काटो, काटो भाई। बाबू चलो, हमरे जान पे चक्कर आवत है। चक्कर आवत है? ये का भा? जान पे गिर पड़ा। बुखार उखार चढ़ा है? का भा रे? ए! बहुत तेज चक्कर आई है। वाह लियो। मने पैदरवा नाहीं चल पइबो? नाहीं चल पइबो? पकड़ो गटइया। हे बापू, लागत है सीरियस होइके बोलते नाहीं। अरे बाप रे, पता नाहीं का होता। बाबू, हे, हे, बोलते नाहीं। का होइगा हो पतोहिया का? ए! हे बाबू, हे। अरे बाबू वालो, हम कुछ पूछित है, बताइबो यार। का बताई बप्पा, पुरिया बांधत रहन, और वही में ये करे चक्कर आए के गिर परी, तब से बोलते नाहीं, होशिये नाहीं है। अरे यार, घाम वाम लाग गा होई। यही से कहत रहन बप्पा कि मजूर लगाई दो, मेहरारू हमार सुकुवार ही, ना जाई काटे, लेकिन तू पिंड खाए रहो, जवन चाहत रहो होए भाई का। हे बाबू। यहीं बैठ जा, तब भांग अंगौछवा हौ का आपन? सोना? हे बाबू, सोना? अब सोना चांदी निकरी, अंगौछवा कहते हमको, हम पानी लेके आइत है। जाओ, जाओ। अरे बाप रे, पता नहीं का होई गए हमरे बाबू के यहाँ। हे बाबू, आँख खोलो। हे। ले, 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 पानी ले, पानी मार, पानी मार। मार फट दे भाई। हमार आप गए बप्पा, जान लो कि शरीरियो को वजन ही, और लावे में यहाँ बड़ी दिक्कत भवा। हे बाबू, हे। और मार पनिया। हे बाबू, बाबू। सुन, सुन, ते पानी वानी मार, मुंह पोछ दे, और हम डॉक्टर का बुला के लाई, ठीक है? जाओ बप्पा, जाओ, जल्दी जाओ। हाँ, लेके आई तो हम फट दे। जाओ, पता नहीं का होई हमरे बाबू के यहाँ। ए बाबू, ए बाबू, हे बाबू। का बा खदेरू भाई, ज्यादा तबीयत खराब है का? हाँ डॉक्टर साहब, तनी जल्दी देखो तो। हाँ, रुक जाओ, आला निकाले दो। पता नाहीं का बोलते नाहीं, होशिये नाहीं आवत। हे बाबू। ठीक ठीक बोले करो। का भे डॉक्टर साहब, कुछ समझ में आवा? रुक जाओ। घाम लाग गए हैं, हल्का तबीयत खराब है, ज्यादा ना सीरियस है। अच्छा, अच्छा। तो तोरे पप्पा कहीं दवाई ववाई लेके पठाई दी थे, हमरे दुकनिया बैठा है। अरे डॉक्टर साहब, कुछ रखे हो तो दई तो ठिकाए जाए तुरंत ही। अरे हम जल्दी में चला आए, देखे के मारे कहीं ढेर सीरियस है। अच्छा, तभी अच्छा। पाए चला आए। तब जाओ डॉक्टर साहब, तुरंत भेजो पप्पा के हमरे। हाँ, दवाई ववाई ना लेके आए ना, तेरे पप्पा को भेजी थे दवाई। हाँ, हाँ, जाओ। पता नहीं का होई हमरे बाबू के यहाँ। ए बाबू, अब्बा हम रोई दिया बे। अरे हे बाबू, कहाँ भागा जात हो उतलिहान हो? अरे अब का बताई हम भौजाई, पतोह के हमरे तबीयत बहुत खराब है। का भवा? अरे अब पूछो ना, ओकर सब बाद में बताई, ठीक है, जाए दे, बहुत दिक्कत है। अरे बताइबो का भवा है? अरे अब भाई, वहाँ चिरई जान जाए, लड़कन के खिलौना या दवाई लिहान देखत ही, वहाँ काटे गए रही। हाँ। और वहाँ बेहोश हो गए भाई। अब डॉक्टर गए हैं घरे, चेक वेक किहिन नहीं, ओकरे बाद दुकान पर उनके हम बैठा रहे। अब बताओ यार, दवाई दे नहीं ले जाए भाई, खवाई भाई, नहीं तो परेशान हो जाए ऐसे। तब का करे, गेहूं काटे भेजे रहा, मजूर रख लेती हूँ। अरे भाई, तोहरे सब तो और परपंच करे लागत ही, रास्ता बिरस्ता में यहाँ रोक लेती हूँ। हमरे पतोह के तबीयत खराब है, यहाँ तोहरे तो कमवा वैसे कर दो, ओकर तबीयत खराब है, ना जाए देती हूँ गेहूं काटे। अरे तो तोहरे काट देबो भाई, ज्यादा हमें ज्ञान न बताओ। नहीं रख पावा था। बहुत मजूर ज्यादा। कंजूसीपन करे था। पैसा बचावा। ज्यादा दया आवत हो तो तोहरे सब चल के काट दियो। 10 से 20 लगेबो तब पता चली। हम तोहरे से बकवास ना कर पाए भाई। जाओ। हाँ, हमरे पतोह के तबीयत खराब है, तोहरे सब बैठ के बकवास के। 10 के 20 लगेबो तब पता चली। जा भाई, जाओ, जाओ, हम अपने दुख से वैसे परेशान, हम जाओ। तो जाता है। दादा, दादा। लइकी अब ना आए है। ले पकड़ो दवाई, पकड़ो, खवाओ, फटा दे, खवाओ। हे बप्पा। का? वही बाटली में जाओ, पनिया ले आओ तो। का बताई, एकदम कचुआ आया हो यार। तू फट दे खवाओ, डॉक्टर कहिन घबराए वाली बात ना आई। हाँ, हाँ। ठीक है, ज्यादा घबराओ ना। वो का तो हमहू बताई गया है। हाँ, तो घाम तनी भर लाग गवा है। हाँ। अब सही हो गई है ना, खइए दवाइया तब्बो, लेकिन डॉक्टर दे देने कि ले जाओ खवाए दो, कुल मिलाए के हरारत वरारत अगर हो तो उतर जाए। जाओ, जाओ, तू पनिया लेके आओ, जाओ। हड़बड़ान हुआ मार लड़कवन निहाय। तुमका का पता मेहरारू दर्द। अम्मा रहीन हुई तो तुहू खम्हात रहे हुई, ठीक है? हमरे जियरा से पूछो कि का बीतत है। बाबू के हमरे होश ना आवत। हे बाबू, का होइगा? ला बप्पा पनिया। का ते कारण की आहे बे? तू का जान पैबो बप्पा की कवन कारण के, लाओ पनिया, तू जाओ इसी से। हाँ, जाई तो तू रोई, वका पकड़ ले भेटो। ससुरऊ नहीं कर, लड़कवन निहायत कारण करत है हुआं। मेहरारू दर्द तू का जानो, पहले दवाइया निकाल ली तब खवाई। पनिया पियाई थी। ले जाओ। अब अब्बे आराम हुई जाई। एक पर धई लियो। रेलिया बैरन पिया के लेके जाए ए बच्चा, आओ, आओ। का बप्पा? रुक जाओ। ई तोता मैना कहाँ रहे बाबू? ये टहरावे ले गए ना, तनी पर तबियतवा ठीक है ना। टहरावे ले गयो रहा? अच्छा, अच्छा, तो एक काम करो ना, उठाए लियो हसीबा और चलो गोहुआ काटो, वहीं टहरा करो और का। चलो। हे बाबू, लागत है फिर चक्कर आइगा। चक्करवा आई जब बप्पा करे। चक्करवा तो आई, काहे कि बाबू वह बतिया है। हाँ, हाँ, वही बतिया। तू जाओ डॉक्टर को बुलाए लाओ तो। हाँ, बुलाए के हम लाई तो तू परेशान ना हो बाबू। जाओ, जाओ, जल्दी जाओ। हाँ, तू ले जाओ, अंदर लेटाओ। हाँ, हाँ। आराम से चलो बाबू, आराम से। हे। का भा? बप्पा कौन बतिया कहत रहे? अरे, उहे लड़कियन बच्चन वाला बतिया कहत रही। अच्छा। पता नहीं का हुई जात है तुमका। 2-4 घंटा सही रही, फिर बीमार हुई गई। आओ डॉक्टर बाबू, आओ। फिर तबियत खराब होइ गए? हाँ। देखो, देखो बाबू, फट हाँ, रुक जा काका, वही लंगिया जाए दियो। आला वाला निकारी, चेक करी फिर से। चेक करो, चेक करो भैया। पता नहीं का होइ जात है डॉक्टर साहब। कमजोरी हुई। हथवा लाओ तो। हट जाओ, गबड़ौला नहीं, बैठा, डॉक्टर का चेक करे दियो। चेक कर भैया, चेक कर, और चेक कर। काका, चेक ना करे खाए। का भाई भैया? इनके कमजोरी बहुत हाई फाई है यार। तब का होई? काका। हाँ भैया। एक ठो ताकत वाला हाई डोज के सुई है मेरे पास। हाँ। कहा तो लगाई? लगाओ। सही पइहें तो ठीक होइ जाए, ना सही पइहें काका तो दिक्कत होइ जाए। कवन दिक्कत होइ जाए भैया? अरे मर जाइए। अरे कौनो दिक्कत ना है, तू कोचो यार, सुई लगाओ। खदेरो भाई, तू बताओ। अरे इनसे का पूछत हो यार तू? अरे लगाओ भैया, वैसा। नाई दादा, हम ठीक हन। का सुई लगवावे जात मरे वाला? अरे तू लगवाओ बच्चा, लगावे दियो, लेटो। नहीं, नहीं, हम नहीं लगवाए। अरे हम नखड़ा बनाए रहन दादा। नखड़ा? वाह देखो खदेरू, तू काहे नखड़ा बनाए रहे हो बच्चा? कि गोहूं ना काटे के पड़े। देखे, हम का कहना तुझसे भैया, तो तू कहत रहे बप्पा हमरे मेहरुआ झूठे कहत हो, देख लियो। नाई तो पॉइंट हम समझ गए ना, तब पे तो कहन कि जाओ डॉक्टर का बुलाए के लाओ। हाँ, ठीक है, जाओ डॉक्टर भैया ना, हमारे तो पैसा दे दिया भाई। हाँ, जाओ। देख लियो अभी नौटंकी इनके साथे का होते है। गोहुआ कटी गए? कटी नहीं का, अब दबाए दो कटैया, अब जाबो मार, हंसिया का पकड़ाओ। अब बप्पा जान गए ना कि ये कितना नौटंकीबाज ही। हाँ। तू परेशान ना हुओ। हाँ। गोहूं काटे ना तू जाबो, हाँ। ना गोहूं काटे हम जाबे। हाँ। 5 बीघा गोहूं है, पूरा गोहूं यही कटी है। हाँ, तो कटी। पूरा हम ना काट पाए, साथे चलबो तो कटवा लियो। दबाई दियो पर मर जाबो, जितना नौटंकिया तू केहो है ना, जितना परेशान भएन है। अरे हम रुआई गाय दिहन है, रुआई गाय दिहन है, ठीक है, तोहरे चक्कर में ही है, इतना मुहात रहन। अरे लेकिन अब तो हमरे निगाह में गिर गई। ये काम करो, यही लागे खींच के हाथ ले जाओ, खेते में पटका हुआ, ले जाओ। हरामखोर। ओ देखो, नौटंकी कई के बाबूलाल से बच जाई है, पूरा उम्र बाबूलाल के यह करत बीत गवा है, हमरे सामने नौटंकी दिखावत रही। हम पहले दिन जान गए ना, लेकिन लड़का के मुंह देख के हम गए डॉक्टर बुलाए लाइन भाई।